का हो छोटकी भौजी, खाना बनावत हउ? तनी हमें दू ठो टमाटर दे देतू, हमार माई मांगे बाय। अरे बहिनी, जौन चीज तू मांगिउ कि हमरे बटबे नाय किहे, तू टमाटर मांगत हउ, टमाटर हमरे बाय नाय। इहे देख लो बहिनी, सामानवे रखा बाय आलू, गोभी, मुरई, उहे जात है बनवे। मुरई चाही तो बोलो, दू ठो निकाल के दे देत है। नाही नाही, मुरई लेके का करिब? माई हमें दू ठो टमाटर लावे के पठे बा, तू मुरई थमावत हउ। तनी एक बात ई बताओ छोटकी भौजी, तहार जौन जेठानी के बहिनिया आए बा, तू ओसे कैसे बतियात है अरे तरे कई के? का तू ओसे छोट है जौन तू ओसे रेरिया के बात करत है? अरे बहिनी, तनी धीरे बोलो, कहीं सुन तो ना न ली जिज्जी के बहिनिया। अब इहे देख लो बहिनी, हमार जेठान जौन जिज्जी हैं, उ हमसे बड़ी हैं, उ हमें रेरिया सकत हैं, काहे हम छोट है, लेकिन उनके बहिनिया से नाय छोट है जौन हमें रेरिया के बोलत है। जब देखो तबे रेरिया के बात करी। का रे दीदी, का करत है? जिज्जी के बहिन है, हमें रेरियाई सकत है, लेकिन रेरियावे के एक ठो कायदा होत है। ई तो जैसन रेरियावत है, हमें सुन के गुस्सा लागत है। ऐसन ऐंठ के बोलत है बहिनी कि अब तुहें का बताई, कैसे बोलत है बताई? का रे दीदी, सुन के तो हमें बहुते गुस्सा लागत है, लेकिन का करी, जिज्जी के बहिन है। ए भौजी, कई दिन के लिए आए बा तोहरे जेठानी के बहिनिया? जहाँ तू है तहाँ हम है बहिनी। हमें का पता कि हमरे जेठानी के बहिनिया कई दिन के लिए आए बा। अरे हम तो सोचत है जितने जल्दी यहाँ से जाते छुटकारा मिलता है। आ ऊ है कि जाए के नमवे ना लेत बा, काहे कि यहाँ बढ़िया बढ़िया बनावत खियावत है ना, तो काहे के जइबे करी? कौनो ओका बनवे के पड़त बा? बनवे के पड़त बा तो हमें, खाए वाले का है, ओका खाली खाए के चाही। जे बनवत है ऊ नहीं जानत है। बना बनावा पाई या थरिया लेके सबसे आगे बैठ जाई खाए खातिर। अरे कुंवारी रहतिन तो कौनो बात ना रहा, बहिन बहिन के यहाँ आई सकत है। आ इनका तो शादी बियाह होइ गए, देखत है उ कैसन सलवार सूट पहिर के आए हैं। अब इहे तू ही के देख लो बहिनी, तू कुंवारी है, तोरे ऊपर सलवार कुर्ता सब कुछ मनात है। आ जब बियाह होइ जाई तू ही कुल कपड़वा ना पहिर पइबू। बहिन के घरे आए हैं तो जौन मर्जी कही उहे पहिर के चली आई हैं। अरे बहिनी, तू तो जनबे करत ही, गाँव देहात है, बियाहे के बाद ई सब यहाँ ना चलता है, शहर में ई सब चलत है। जाए दे भौजी, जब तोहर सास कुछ नाय बोलत है तो तू बोल के का करे तीत बने जात है? कहाँ हम कुछ बोलत है, ई तो तोसे बतावत है। अरे जिज्जी, हम देवरानी जेठानी है, हमरे लोग के बहिन बहिन के रिश्ता है, तो उनके बहिन चाहे जौन पहिरे, हम का करे बोले जाई? लेकिन जिज्जी के बहिनिया जैसे हमरे समनवा कौआ बोली बोलत है, हमरे बहुते गुस्सा लागत है। और हमरे सास का तो जनबे करत हू बहिनी, एकदम गऊ हईन गऊ। जब वे कुछ नाय बोलतीन, जिज्जी नाय कुछ बोलतीन, तो हम का करे बोले जाई? ले, चुड़ैलिया के नाव लेते चुड़ैलिया तो हाजिर होइ गए। का रे दीदी, खाना बनावत है? ई कौन तरीका है बहिनी बोले के? का रे दीदी, और कैसे बोली? ठीक है तो बोलत है। ऐसे जैसे तू बोलत है बहिनी, ऐसे कौआ बोली बोल जात है। अरे बहिनी, सोचे के चाही तुहें, हमरे जेठानी के तू बहिन है, बोले के एक ठो तरीका होए के चाही। तोहरे बोली में तो तनको मिठास हइये ना है, एकदम कौआ बोली बोलत है। का रे दीदी, तब तोका कैसे हम बोलाई? हो कह के बोलाई? अरे आज तक अपने दीदी के हो नाय बोलाए, ना अपने माई के हो बोलाए, ना अपने भैया के हो बोलाए, ना अपने भौजी के हो बोलाए, तो कौने खेत का तू मुरई है कि तुहें हो बोलावे जाई? तो एकरे माने बहिनी अपने ससुररिया में अपने सासो के अरे तरे बोलावत होइबू, ओनहू के रेरिया के बोलावत होइबू, का रे बुढ़िया। नाही नाही, उन्हें हम रे कह के नाय बोलाइत, उन्हें तो हम हो कह के बोलाइत है। अच्छा, ई कुल बतिया हटाओ रे दीदी, पहिले ई बताओ, अबहिन तक खनवा काहे ना बना? अपने ससुररिया में रहत रहे, सबेरे में उठ के खनवा बनाए देत रहे। आ इहाँ 8 बजे वाला बा, अबहिन तक खनवे नाय बना। देखो बहिनी, अकेलवे तो बैठ के खनवा बनावत है, इहो तो नाय बनत बा कि आज तनी हथवा तू बटवाए लेत है। का कहे रे दीदी, ससुररिया में तो रोज सबके बनौते खियौते रहे, अब दीदी घर आए तो यहू के सबके बनाए खियावे के पड़ी हमें। तब काहे कहत है अबहिन तक खनवा काहे नाय बना? अरे बन जाई तो खाई लियो। इतनी देर खनवा बनावे में लागत है, सुकसुकई है का? जैसन तू कहत है ना बहिनी, वैसन तो आज तक तोहर दीदियो कहियो हमें नाय कहिन। सहिए कहत है भौजी, अपने दीदी घरे आए हैं, कौनो अपने नैहरे नाय आए हैं। तय हमरे लोग के बीचवा में का बोलत है रे बरदत्तिया? जात है यही लगे अपने दीदी से कहिब, और तीन में तेरह लगाइब। जब से ई आए बा इहाँ, तब से मारे में नकिया में दम कइके हमरे रख दिए बा। और यही के चलते देखत है जिज्जियो हमसे दूरे दूर रहत हिन, ठीक से बोलती नोलती नहीं। आपन तो अपने होत है ना भौजी, पहिले अपने बहिन से बोलिहें बतियइहें कि देवरानी से बोले बतियाए जइहें। बहिनी, ए बहिनी, अरे गोइठवा लावे चलबी कि नाही? पता नाहीं ई लड़की कहाँ घूमत टहरत बा। ससुरैतिन होइ गए, लेकिन अदतिया घूमे वाली अबहिनो वैसे बनी बा। बोलावत हउ का जिज्जी? नाही नाही, तोका नाय बोलाए है, अपने बहिनिया के बोलाए है। अच्छा अच्छा, हम्मे लाग जैसे जिज्जी कि तू हम्मे बोलायु है। कोयरवा बाले के रहा तो हम कोयरवा बाल देते। नाही नाही छोटकी, तोका कोयरवा नाय बाले के बा, कोयरवा हम अकेलवे बाल देब। देखावे के मारे काम करवाइबे, पीठ पीछे जाके हमार बुराई बतियेबे सबसे। ई का कहत हउ जिज्जी? कहिया पीठ पीछे तोर बुराई बतियाने है हम? रहा दे छोटकी देखावा करे के, सब हम समझित है। देखावे के मारे जिज्जी हम ई कमवा कैले, जिज्जी हम ऊ कमवा कैले, अब पीठ पीछे जाके सबसे हमार बुराई बतियात हउ, जिज्जी कुल कमवा हमसे करावथिन। जिज्जी इतना दिन हमें आए होइ गए, कहियो तोहरे बारे में कुछ केहू से कहिबे नहीं किए, अब आज झूठ मूठ के हमरे ऊपर इल्जाम लगावत हउ, तोहरे बारे में सबसे हम कहत चलित है। अच्छा, अब हमरे समझ में आए, ई सब तिलतसवा लगावा तोहरे बहिनिया के है। कहत रही जात है अपने दीदी से, अब्बे तोहरे बारे में तीन के तेरह लगाइब। कौनो हमरे बहिनिया के लगावा ना है। आजे तो हमें पता चला है कि देवरानी कहियो अपने जेठानी के होत हिन कि हमरे हुइहें। तोका हम इतना माने, इतना माने कि अपने बहिनियों के पीछे छोड़ दिए, जितना तोका मानित है। और तै हमरे पीठ पीछे जाके सबके हमार बुराई बतियात है। जिज्जी, तुहू का हम अपने बड़ी बहिन से ज्यादा मानित है, और तू अपने बहिन के चक्कर में पड़ के देवरानी के गलत समझत हउ। एक बात जान रखो जिज्जी, जब तक कौनो बात अपने कान से ना सुन लो, केहू के विश्वास नाय करे चाही, उ चाहे अपन बहिनिये काहे ना रहे। अब तू ही बताओ जिज्जी, इतना दिन से हम लोग मिलजुल के रहत रहे, और जब से तोहार बहिनिया आए गए, हम खराब होइ गए। अरे, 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 ई का कहत है छोटकी? तोका के खराब कहत बा? तै कहियो खराब होइ सकत है? अरे, खराब है तो हम है। पता रहा होत है ना कि तै डूब डूब के पानी पिए थे, तो कहिए न चूल्हा चौका अपन लेके अलग होइ जाइत। अरे, कौन गलती की है छोटकी? जितना तोका हम मानत रहे, उतना सास नाय तोका मानत रहिन, और तही हमरे पीठ पीछे हमार बुराई बतियात है। देखो जिज्जी, ना कहियो तोहरे बारे में केहू से बुराई बतियाए है और ना आगे चल के बतियाइब। अबहिन तू अपने बहिनिया के चढ़ाए में चढ़ी बाटिउ ना, जब बहिनिया चली जाई तब बहुत बुरा पछतैबू, छोटकी के ई काव कह दिए हम। ई जौन कुछ होत बा ना जिज्जी, तोहरे बहिनिया के चिट्टा लड़ाए से होत बा। बताओ बहिनी, हमार आपन बहिनिया हमसे काहे झूठ बोले जाई? अरे केहू से सुने होई त आके हमसे कहत रही कि ऐसन ना ऐसन बतिया है। पहिले अपने बहिनिया के बात मानिब कि देवरनिया के बात मानिब? का रे बहिनी, गोइठवा लावे चलबे कि हम जाई? जाई हम पहिले गोइठवा लइके आई, ई माई आवा करिहे पीछे पीछे। का रे बहिनी, तोका का करे हम बोलाए हैं? गोइठा लेवे खातिर बोलाए हैं कि ऊपरा बैठे खातिर? आ गोइठवा लइके घरा चल। का गोइठवा लइके जाई रे दीदी? इतना कमवो करवाई थे, ऊपरा से चार ठो बतियो सुनी थे। के तोका चार ठो बात सुनावत है बहिनी? अम्मा सुनावत हिन? नाही रे दीदी, अम्मा नाय सुनाइन है। अब्बे बताइब के सुनाइस है तो तोरे विश्वास होइबे नाय करी। ये कहबे हमार बहिनिया झूठ बोलत बा। अरे ई का कहत है रे बहिनी? तोर बतिया नाय विश्वास करी तो का गैर के बतिया विश्वास करे जाइब? अरे पहिले मनई अपने बहिनिये के बतिया विश्वास करी। जौन तोका कहा खोए खुल के बताओ, के तोका का कहिस है? तोर देवरनिया ना दीदी, हमार खाना निहारत है। कहत है बैठे बैठे दिन भर में 10 थरिया खाए ना आवत हो। अब तनी तही बताओ दीदी, अपने बहिन के घरे आए है, जब काम करिब तबे खाए के पाइब, वैसे हमें ना केउ खाए के देई। के छोटकी, तोर खाना निहारत है? बताओ बहिनी, कहिया हम अपने बहिनिया के खाना पीना ना निहारे, और हमार देवरानी होए के हमरे बहिनिया के खाना पीना निहारत है। कहत है 10-10 थरिया हमार बहिनिया दिना भर में खात है। हम तो कहत है दीदी, तै आपन चूल्हा चौका अलग कैले, ना तोरे देवरनिया के हाथ के बनावा खाना खाइब और ना हमार खाना निहारी। तै सहिए कहत है बहिनी, आवे दे पिंटुआ के पापा के, उनसे कह के आपन चूल्हा चौका अलगाए लेब। अब तो डड़वारा छोड़ी के रहब, अलगाव बिलगाव होए के रही। बताओ बहिनी, कौन कमी अपने देवरनिया में रखे रहे? अपने बहिन से बढ़ के मानत रहे, काम धंधा में संगे संगे लाग रहत रहे, बल्कि ओसे कही चली जा भीतरा, कुल कमुआ हम कइ लेब। और उहे हमार देवरनिया गाँव में तो हमार बुराई बतियेबे करत है और हमरे बहिनियों के खाना पीना निहारत है। सब बर्दाश्त कर सकीत है, लेकिन बहिन के खाना पीना निहारब हम नाय बर्दाश्त कर सकीत। ई तो कहो दीदी, तोर देवरनिया सुरसतिया के माई से तोर बुराई बतियात रही, अपने कनवा से हम सुन लेगे। अगर हम ना आए होई तो ई सब बतिया के तोका बतावत? बतिया तो तै एकदम सही कहत है बहिनी। और एक बतिया तो तोसे बतावे के हम भुलाए गए रे दीदी। जैसे तै हमार दीदी है, तोका कही थे दीदी रे, वैसे तोर देवरनियो हमार दीदी लागत है, ओनहू कही थे दीदी रे। तब आपन नाक भौआ कैसन सिकोड़ के कहत हिन, का हमें रेरियाए के बोलावत है उ? रे कह के नाय बोलेबे त का हो कह के बोलेबे? ओकर मुँहा हो कहवावे लायक बा? बस बहुत होइ गए बहिनी, अब ओकरे संगे हमें नाय रहे के बा। जे हमरे बहिन के देख के नाक भौआ सिकोड़े, जे हमरे बहिन के खाना पीना निहारे, ओकरे संगे हम रहिब? तै अपने बहिनिया के उसकाए में पड़ के कहिया अपन चूल्हा चौका अलगावत है रे बड़की? ई का कहत है अम्मा? जौन कहत हई सहिए कहत हई। ई कुल किहा धरा तोरे बहिनिया के। जब तक तोर बहिनिया ना आ रही है, हमार दूनो पतोहिए केतना मिल के रहत हईन, और एकरे अउते दूनो में फूट पड़ गए, और नौबत यहाँ तक आए गए कि अपन चूल्हा चौका अलगावे तक आए गए। सुन बड़की, जितना जल्दी हो सके अपने बहिनिया के यहाँ से भगाओ, और अगर तै ना एका भगइबे तो मजबूरन एका हमें भगावे के पड़ी। ए बहिनी, लागत बा अम्मा बहुत गुस्साए गइन। अब तो तोका यहाँ से जाही के पड़ी। हम सास के ऊपर होके नाय बोलिब। बुढ़िया बहुत खचड़ी बा। हम तो सोचे अपने दीदी के देवरान जेठान में अलगाव बिलगाव कराए देब। अरे, ई तो सब किया करावा में पानी फेर दीस।